अरे झिनकू बप्पा, हैप्पी होली। अरे हमार मोटकी, हैप्पी होली, हैप्पी होली। ला मोटकी, तोरे अबीरिया लगाए दी, ला, ला। अरे झिनकू बप्पा, लगाए दियो, तू कहाँ रहत हो हरदम होलिया? अरे अब की साई संजोग अच्छा रहा कि तू आई गयो, लगाई दियो, लगाई दियो झिनकू बप्पा। अरे रहाई दे झिनकू बप्पा, अब पाए हो आज इतना दिन पे तो रगड़े हो, हमार गालो लाल होइ जाई अब भाई। अरे मोटकी, तो सब कैसे जानी कि आज उनके झिनकू बप्पा मोटका के अबीर लगाए हैं? अच्छा लाओ झिनकू बप्पा, तहार गोड़वा धइ लेई, लाओ अगवा करो हमरे। तनी करिया रे आशीर्वाद दिहो झिनकू बप्पा, आ मोटका मोटका ना कहो। अरे हम करिया रे आशीर्वाद दे मोटका, आ मोटका मोटका काहे ना कही? झिनकू बप्पा, तू मोटका मोटका कहले तो हमें नाई नीक लागत, लेकिन आज छक कह लियो, अब बिहान से ना कहे वहे, आज के लिए कुल छूट है, चाहे जौन कहा मोटका पतरका, लेकिन आज के बाद कहियो फिर कहे ना। तब तुहा बताओ का कही, तू मोट के होई गई हू हाथी घर, तब तुहा मोटके मोटके तो कहा। अरे झिनकुआ के मइयो गोहराई दिए थे, लेकिन अब जबनिया हमरे हरदम मोटके मोटके लाग रहत है, तो निकर जात है। हे झिनकू बप्पा हे, अब पिछवा तहार बहिनिया ताकत ही, तनी भर उनके अबीरिया लगाई दियो। कहाँ ही रे? हैप्पी होली भैया। हाँ कलूटा, हैप्पी होली। भैया तू हमें हरदम हरदम कलूटा कहते तो हमरे बहुत शर्म लाग जात, मैं कलूटा ना कहा करो। हमार फुलगेनवा ना है तो हमें फुलगेनवा ही कहो ना भैया। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ हियो? अरे ये हमार मैया, आवत या दखिनहिया ददई, आवत या, अब्बे तो आज हमन गटरवा में लथियरे लथियर होलिया खेलाई बपई। ई का रे मोटकी, तोर मुँहा काहे खुला रहि गए? दखिनहिया गोहरावत ही, तो काहे तोर मुँहा खुलि गए इतना कस के? माछी आवे जाए खातिर ये? अरे झिनकू बप्पा, तू नाई जानत हव। अरे ललकी दखिनहिया दूनों बिनी कलिहे परों से हमरे जियरा कटकी रही कि तुहें हम बड़की जिज्जी लई चलब, वही नलिया में लथियर लथियर गटरवा में हम नहुआइब, और मुँहा भरन तोहरे रंगा अबीरिया पोत दियब। तो एमहे कौन बड़ी भारी बात है? गटरवा में नहुआई दिए, आज होली हुए तो कौन बड़ी बात होई जाई? 6 महीने में एक दिन नहाती रहू, कम से कम आज नहाई तो लियबू यही बहाना। चुप रहते हो झिनकू बप्पा, तू बोलत हो तो नाई नीक लागत है, भला भाई नहीं कहे। बैठ के बतुआत ही तब नीक लागत है, और गटरवा में नहुआई दी तब नाई नीक लागत है मोटका ना। हाँ? लाओ बड़की जिज्जी, लाओ, लाओ लगाई दी तोहरे रंगा अबीरिया। और चलो हमरे संगरी खियाला अब। इनसे सपरत रहन बड़की जिज्जी, तोहरे संगरी होली खियाले का। अरे अब की तो बड़े जने हैं, अब की बड़े जनक लथियारा बच्चे। अरे दखिनहा पहुँची हो, बड़की जिज्जी रुकी रहा, अबहीं ना लगाए, हमहू काहे जाए दिहो। आ ललका, आओ, आओ, ये खड़ी है ना बहिन, आओ। आज बड़े जने मिला है, आओ। बड़की जिज्जी इतना डराए काहे मुँहा खोले हियो? रोज तो कहत रही ठीक है, नहुआए, नहुआए, आज काहे इतना डराए गई हियो? बड़की जिज्जी डराओ ना, आओ तनी गले मिल लिया और नाई लगाई तुम्हें गटरवा में लई जाब, जब तू इतना डरात हियो। हाँ ललका, हमरे तोहरे पोते ना रंगा वंगा, गटर वटर ना लई जाओ। चलो ऐसे खाली गले वले मिल लेवा, आओ मिल लो। हाँ बड़की जिज्जी आओ, हाँ आओ मिल लो बड़की जिज्जी। आओ दखिनहा, तुहू आओ, आओ। हाँ बड़की जिज्जी, आवत है बड़की जिज्जी। आशीर्वादवा कस के दिहू बड़की जिज्जी। हाँ दखिनहिया, हम कस के आशीर्वादवा देब, त तनिको टेंशन ना कीहे, त तनिको ना टेंशन कीहे। तोर बुढ़िया बनाई लड़ी, ऐसन आशीर्वाद दिया। अरे हमार बड़की जिज्जी, तू इतना बढ़िया आशीर्वाद हमें दियत हियो कि हम खुश होई गए बड़की जिज्जी। हमार बुढ़िया ना लड़े बड़की जिज्जी। अरे भैया लोग, हमरे चैनल सब्सक्राइब और लाइक जरूर कर दिहा किहो, ताकि हम ऐसे अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया वीडियो तोहरे सब खातिर लावत रहा। हाँ भैया लोग, दीदी लोग, बाबू लोग, हमरे चैनलवा का लाइक सब्सक्राइब जरूर कर दिहो। हम ऐसे अच्छा अच्छा वीडियो लावत रहब। भैया लोग जरूर जरूर हमरे वीडियो को सब्सक्राइब कर दिहो और लाइक तो आप लोग करबे करबो, तो हमें पता है।